काकी। मोरी मैया रे मैया, मालिक हमरे जानो आइ गे, कोठरिया क ओरी जात है। जौली क बहिनी वो पहुँचे, तौली क हम खिड़की से झट से कूद के अपने बिछौना प होइ जाई। हाँ बहिनी, तब तो हमार मर्दो शक करे लागे, और बहिनी मर्द खिलाफ होइ जाए ना, तब तो हमार कुल कमवे गड़बड़ाइ जाई। अरे हाँ बहिनी, उन्हीं के बल पर तो हम कूदित है। हाँ, तब तो बहिनी जो जान गए तो हमार सारा काम सत्यानाश होइ जाए, बना बनावा प्लान चौपट होइ जाए। ए बहिनी, काव कही, जबले बहिनी हम खिड़किया के पहुँचन, तबले हमार हस्बैंड कोठरिया में पहुँच गए। हाँ, एक मारा बहिनी हम यहाँ बहरवा एक लरियान, कह देबा कि हमार बहुत जीव मचलात रहा, हाँ, जरा उबत रहा कोठरिया में, यही मारा हियाँ बहरे आए को लरियान। तबले बहिनी हियाँ पहुँचे, तबले हम आपन पोजीशन ले लेई। आह, आह, आह। हाँ? अरे मोर माई हो, अरे रमवा हो, पेटवा बहुत जोर पिरात है। आह, अरे बप्पा हो, आह, आह, अरे माई हो, कहाँ आयो? हमें बचा लियो। आह, आह, पेटवा बहुत भयंकर पिरात है। आह, अरे राम हो, काजी कौन बेरा ऐंठ ऐंठ के पिरात है? हमरे तो समझन में ना आवत है, कौन पीरा हुआ भगवान ई। आह। अरे तहिका का होई गवा ई? आई गयो मालिक, हमार हालत बहुत जोर खराब है। पेटवा हमार काजी कौन में पिरात है, हमरे समझन में ना आवत है, बहुत जोर ऐंठत है। ए मालिक, जब से तू गयो है, तब से हम सुतारे बैठ नाहीं पाना, पूरा देहिया हमार टूटत है मारे पीरा के। आह, आह। अरे मलकिन, तहिका चाय नाश्ता लाए दिहन, खायू पीयू, ओकरे बाद में खाना लेके आयन, अपनो लायन, तोहरो लायन, दोनों जने सथवे बैठ के खायन, तब तो तू ठीक ठाक रहियो। और का होई गवा हमरे जाते खन तुहका? का मलकिन, हम डोलन तैसे तुहें बीमारी घेर लिहिस? ओए, का लागत है? का हम बीमारी के बहाना मारे हैं? हाँ? अब तुहें कुछ भय हो तब पता चलत। अपन दुख सबका जनाए पड़ता, दूसरे के दुख केहू नहीं जनाए पड़ता। तो तुहें कहाँ से हमार दुख जनाए पड़े? अरे मलकिन, जब हम रहे नहीं तब तक तू भली चंगी रहियो, तो अब का जानी हम कि तुहें का होई गवा। एको जगह फोनो कई के तो नाहीं बताओ कि हमार तबीयत खराब होई गया है। काय होती तो कम से कम हम दवाई ले आए होई, नहीं तो डॉक्टर हियाँ लिहा चली देखाए लाई तू। अरे जबले तू रहो तबले ठीक ठाक रहन, जैसे तू गयो तैसे हमार देहिया पिराए लाग, पेटवा पिराए लाग, तब का बताई? तो मलकिन बिना कामे का फोन पर फोन टरकाए रहती है दिन भर। हाँ, अपन नैहरे जाए को तो पचासन फोन करो दिन मा, हमार भैया आए है, हमार बप्पा आए है, हम जाइत है नैहरे अपने, हम जाए के नैहरे अपने। हाँ, और बस नाई कह सकती हो फोन, हजार बीमार हुआ तो। हमार तबीयत बहुत जोर खराब है, और हमरे नैहरे नाव लेके हमार दिया है ना जा रहा हूँ। हम एक बात कही मालिक, ले चल तो हम हमरे नैहरे छोड़े होते तो ठीक रहत। हाँ मालकिन, तू हमरे घर नाई ठीक रहती है, और नैहरा जाबो तो ठिकाए जाबो। हाँ, हम ठिकाए जाबे, हम वहीं के दवाई फायदा करत है, ये दवाई फायदा नहीं करत। अच्छा, इतना बड़ा बड़ा डॉक्टर हमरे हियाँ बैठत है, हाँ, उनका दवाई तुहां नाई फायदा करत है। तोरे हियाँ के दुइ चार जने झोरा छाप डॉक्टर, हाँ, बस तुहां भली चंगा कइ दियत है। जब कहे थे कि हमें हियाँ के दवाई नाई फायदा करत, नाई लहत है, चाहे जितना बड़ा डॉक्टर हो, कौन मतलब है? हम उन्हें मिसिर हियाँ का दवाई बहुत फायदा करते, जौन मिसिर डॉक्टर हमरे यहाँ चौराहा बैठत है। ले तय अच्छे से बैठ हो, हमें बताओ कि तहिका भवा काव है। अरे तो समझिन में ना आवत है आखिर तुहे कौन बीमारी है। अबे दुइ रोज पहिले तहार कपार पिरात रहा, अब आज कहती हो हमार पेट पिरात है। रोज तोहे नई नई बीमारी घेरे रहत है। जब रोज नवा नवा चीज पिराए तो बताइबे ना। कहो नानी, आखिर तुहे कौन ऐसी बीमारी है कि इतना बड़ा बड़ा डॉक्टर हमरे जिले में बैठत है और तुहे उनका दवाई नाई फायदा करत? अरे नई नई बीमारी उत्पन्न होत है, केथू दवाई कराई, केथू दवाई ना करे, हमें तो समझिन में ना आवत है। और कहाँ के डॉक्टर लइके आई? हम जानबूझ के अपन पिरवा ली थे, जानबूझ के बीमारी उत्पन्न करी थे, हाँ? जब पिरात है तब बताई थे, और जब हियाँ के डॉक्टर के दवाई नाई फायदा करते तब काव कही, हाँ? अन्ना से कह दे कि फायदा करत है। हम तो अपने पूरे क्षेत्र के डॉक्टर का यहाँ दिखा चुके हैं और सबके हियाँ से दवाई तुहे ताई लाई चुके हैं। अब तुहे आराम न होता, अब बताओ हम का करी? हाँ, दवाई करावत करावत मलकिन हम तबाह हुआ जाइत है और हम बहुत परेशान होइ गए हैं कि आखिर तुहे होय का जात है। नहीं जाइत है कि का हमें हो जात है, बस हमार पिराए लागत है। तू ही बताओ मलकिन, जब से तू हमरे घरे अपन कदम धरी है, तब से तू कहियो ठीक हो रहती है यू? हाँ, हर दूसरिया तीसरिया तू बीमार ही रहती है यू। कहियो कहबो हमार मूड़ पिरात है, कबो कहबो हमार गोड़ पिरात है, कबो हमार कहबो पेट पिरात है, कबो हाथ पिरात है, कबो पीठ पिरात है, कबो कान पिरात है, कबो नकुना पिरात है। आखिर मलकिन तहार माई दादा तुहे काव खाए के पैदा कइ दिहिन और कौने नक्षत्र में पैदा किहिन? हाँ? तो रात जौने नक्षत्र में तू पैदा भयू, वो नक्षत्र बीमारी वाला रहा। आई का हमरे मोड़े पहिया एकदम से करकच नाद दिहू। देखो मालिक, तुहे दवाई हमार करवा को तो करवा, लेकिन हमें माई दादा के ऊपर ना चढ़ा। हाँ, बताए दी था। अपने नैहरे में तो मैं कुछ नहीं होता, तोरन घरे हमें बीमारी पकड़ लिया था। एक तो है कि ले चल तो हम हमारे नैहरा छोड़े तो हम वहीं ठिकाए जाबे। अच्छा, इतना बड़े बड़े डॉक्टर से तुहे ताई दवाई लेके आई था, तो तू ठिकाते ना आई हो, नैहरा चल जाबू तो बिना डॉक्टर के ठिकाए जाबू? हम ठिकाए जाबे, ले चलो हमें छोड़ आओ हमरे नैहरे। हियाँ से चली जाई तो अपने नैहरे, तो हुआँ हमार भौजाई है, हाँ, अपन बनाए, खवाए, मांजे, सैते, और बहिनी हम छुट्टी पाइ जाइत हियाँ टहल से। एक जनी हमार जेठान है, दिन भर हमार पटीदारी करती हैं, हाँ, जब देखो तब हर काम में मइहाँ, और हुआँ चली जाई बहिनी तो आराम से खाइत, पीत, घूमित, टहरित। ए मालिक, का करना से मइहाँ झूठा पैसा खर्च करबो, ले चलो हमें हमरे नैहरवा छोड़ आओ। नैहरे तो तुहाँ हम बिल्कुल ना छोड़े जाबे, जाइत हम दवाई लेके आइबे, खाइ लो, आराम हो जाए, फिर घर का काम धंधा करो, अभी नौटंकी खतम करो। हाँ, ढेर दिन तक नाहीं नीक लागत है ई कुल। नौटंकी उछन्नी गाड़ू, भगवती माई तुहाँ गाय लई जा, चट्टापट मा चल बसो। हाँ, मने हियाँ हमार दिया भर पिरात है, बीमार है, और तुहाँ नौटंकी लागत है। हम नौटंकी बाज हैं, नौटंकी में काम करी था जानो। तो कहूँ नैहरे फैहरे नाहीं जाए का है। हम दवाई लेके आई थे, दवाई खाइ लियो, आराम होइ जाए। हाँ, पेट पिरात है ना, तो पेट झरत है ना, अब हम दवाई लेके आई थे। तो हमहू के सथवा लिहा चलो। का करे चलबो ये घमावा में यहाँ? हाँ, हम बता के ले आइबे। ए मालिक, कही तो सथवा हमहू के लिहा चलतो, तो डॉक्टर का देखाए आइत, और बहुत दिन होइ गवा हम घर से बहिर आने नाहीं, कुछ हमें चाट चाउमीन खवा लो तो ढेर दिन होइ गवा नाहीं खाएन, बहुत दिन होइ गवा हम मोमोज नाहीं खाएन, मोमोजो खवाए दिहो। देखो भैया, इनका नौटंकी, इनका पेट पिरात है, पेट झरत है। हाँ, ये चाट चाउमीन मोमोज खइहैं, तब इनका पेट ठिकाए, दवाई से ना ठिकाए। दवाई मार के यहीं बैठो, हम डॉक्टर से कह के दवाई ले आइबे। हैं, चाट चाउमीन खाए जइहैं ये, ना खाए पिए इनका पेट है पिरात है, चाट चाउमीन यही गर्मी में खवाए देई, जौने से और दौड़ दौड़ जाए। जाओ छुन्नी गाड़, तुम्हार भगवती माई हंगाए लिहा जाए, हाँ? ना ये हमें हमरे नैहरे छोड़े लई गए और ना हमें चाट चाउमीन ये खवावे लई गए। अरे तू जतना दवाई हमें ताई लेके आओ, ना हम ठिकावे करबे और ना एको कमावे करब। तुम्हार पैसा फूके को उतना पैसा फूको, हम तुम्हार रखबो ना करब। हाँ, उछिन्नी गाड़ू नहीं काई। भाई है रे भैया, तोहरे मेहरारुआ के। अरे माई, हमरे समझिन मा ना आयत कि ओकरे कौन बीमारी भय है। यह जाने रहो माई, अपने पूरे एरिया के कौनो ऐस डॉक्टर बाकी नाहीं है, जेका हम ओका देखान न हुआ और तेकरे हियाँ से हम दवाई न लायन हुआ। माई, एका पता नाहीं का होइगा, कौनो दवाइया नाहीं फायदा करत है, रोजे परेशान रहत ही, हमरे समझिन मा ना आवत कि हम का करी। ए भैया, हमार कहा मानो तो एक ताई तनिका ओझा ओझा कौनो देखाई दियो। कहूँ माई, आज के जमाना में ओझा पोझा पर यहाँ विश्वास करती हो? हाँ, हमें इनके सबके ऊपर विश्वास ना है माई, हम इनके सबके यहाँ लेके ना जाब। भैया, जब परेशानियाँ बढ़ जाए ना, तो दुआ और दवा दोनों देख लिए के चाही, यक्के आश्रित नाहीं बैठे के चाही। का पता भैया, कौने चीज से मनई ठिकाई जाए। यक माई, ई दुनिया भर का अंधविश्वास हुआ है, और आज के जमाना में यहाँ अंधविश्वास पे यहाँ नाहीं चले के चाही। अरे माई, बस हम खाली इतने ताई परेशान हैं कि एका दवाइया चाहे जहाँ से लेके आई थे, ठिकात काहे नाहीं है। यही तो कही था भैया कि जब ई दवाइया से नाहीं ठिकाती है, तो एक चक्कर हमरो कहवा मान लियो, हमरो वाली कह दियो, लिहा जाओ के जहाँ ठिकाइन जाए। नाहीं कहित बेटवा कि तू विश्वास करो, लेकिन कभो कभो ऐसा समय आवत है ना कि करे के परत है। भैया, अपने बगले जौन पुरवा है, वो पुरवा पे है जौन अंगनू सुकुल है, बहुत बढ़िया ओझाई करत है। ऐसो भूत हुआ भैया तो एक दिन में उतार दे हैं वह। हाँ छोटकनू अम्मा एकदम सही कहती हैं, चाहे कैसो जिद्दी भूत हुए, हाँ, यक्के मिनट में यहाँ उतार दियत है। नीक झाड़त है भैया, हाँ, छोटकनो ठिकाए जइहैं बहुत हाली। तू कैसे जानू भौजी? अरे भैया, छोटकनी बिट्टी के, अरे गुठला बहिनी के, एक चक्कर भूत पकड़े रहा तो वही उतारिन ना। हाँ अम्मा, सही कही था ना, याद तोहे कि नाही? हाँ भैया, बिट्टी के भूतवा पकड़े रहा तो वही तो ठीक किहिन ना। अरे माई, ले जाए उन्हें यहाँ दिखाई दे। हाँ भैया, हम तो कहे थे कि लिहा जाओ, हे यहाँ एक चक्कर दिखाई दियो, के जान भगवान के कृपा हो जाए, उ ठिकाइन जाए। रोज के नाटक भैया देख देख के हम परेशान हो जाइत है। अरे बहिनी, बूढ़ा हमरे बहुत बढ़िया सलाह दिहिन है। हाँ, ले जाए वहीं। हाँ, बस इनके नाटक कुल झारी जाए। सुनी तो बहिनी कि ओझवे बहुत विधिवत मारत है। कोई तो सुनेन होबो बहिनी कि मार के आगे भूत भागत है। जब वही पिछवाड़ा पहिया परे चार मुगरा, बस इनके भूत भर्र से भाग जाए, दिमाग इनके दुरुस्त हो जाए। हाँ? जातिन बहिनी वहीं और अच्छे से कूटी जातिन, हाँ, तब इनके दिमाग सही हुआ तो हमें मजा आवत। ठीक है रे माई, ले जाए तो वहीं दिखाई दी था। हाँ भैया, एक चक्कर हमार कहा मानो, उन्हें हियाँ ले जाओ, दिखाई दियो। दुआ और दवा दोनों करो भैया, कहूँ ना कहूँ तो आराम ही हुए। का पता भैया ठिकाइन जाए। हाँ, रोजे वलरी रहती है और अकेले करत बाय, भुन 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 लगाए रहती है। हमें नीक नाहीं लागत भैया घर मा कर कच। ठीक है माई, ले जाए तो दिखाई दी था। का हाली हाल चलती हूँ मलकिन, जैसे गोड़ों में जाता बांधा है, टुपरे टुपरे चलती है यू। पहले तू हमें ई बताओ कि लइके हमें जात कहाँ है हो? नहीं चली था बाजारी मलकिन, चाट खवावे तुहैं। सही मालिक, मालिक चटवा खाली ना खवायो, ये लागे चाउमीनियो खवाए दी हो हमें। हाँ? हाँ, हाँ, चलो मलकिन हाली हाल, अब वही कुल खाए के पइबो। आय मालिक, हमें लागे तू मजाक करत हो, तू हमें और कहूँ लइके चलत है हो। अरे मलकिन, तू रोज रोज बीमार रहती है, तो महतारी कहिन कि का पता तोहरे ऊपर कौनो बाहरी बयार हुआ है, तो यही बगलिया एक जने ओझा रहते, उन्हें यहाँ लइके चली था। का कहे ओझा यहाँ? हमें ओझा ओझा यहाँ लइके ना चलो, हमें कुछ नहीं भय है। कहती हो मलकिन, तुम्हें कुछ नहीं भय है, तो तू कमावा काहे नहीं कर, तू काहे रोज वलरी रहती है यू? अरे हमार मतलब है कि हमें भूत ऊत नहीं पकड़े है। कैसे पता मलकिन कि हमें भूत ऊत नाहीं पकड़े है? ई तो ओझा बताए पइहैं। तो हम कही थे कि हमें भूत ऊत नाहीं पकड़े है, तो ओझा का बतइहैं? ए मलकिनिया, जैसे तोहे दवाई ववाई नाहीं फायदा करत है, तो का पता भूतवे पकड़े हुए। बहस ना कर हमसे, चल हाली हाल। ए माँ, चली हमहू सब देखा जाए कि कतना बड़ा भूत उनके पकड़े है। चेला, देखो तो तनका कौनो पार्टी आवत है कि नाहीं, कौनो कस्टमर आवत है कि नाहीं? ए गुरुआइन, बहुत तगड़ी पार्टी आवत है। बॉडीगार्ड, चेला सब रेडी रहो। आई हो महाराज की। बम बम भोले, भोलेनाथ तुम्हारा कल्याण करें बच्चा। हर हर महादेव, काली मैया तोहार कल्याण करें। जय हो भवानी की। बताओ बच्चा, क्या कष्ट है तुमको? काउ कही माता जी, हमार मेहरारू रोज बीमार रहती है। हाँ, कौनो डॉक्टर का बाकी ना है कि जेका देखान ना हुआ, दवाई ना लायन हुआ यक्का, लेकिन ये ठिकाते ना है। का पता भूत ऊत ना पकड़े हुआ है। चलो बच्चा, मेरे सामने इसको लेके आओ, अभी तुरंत पता चल जाएगा। तो मालिक, हमें कुछ भय ना है, हमें यहाँ से ले चलो। हाँ। चुपचाप बैठ के देखाओ। हाँ। लोग देख, हमें कुछ अपने ठीक ठाक नाहीं लागत है। चलो, तनका तू हलन चल के बैठो तो। माता जी, तनका का अच्छे से झाड़ दियो और ठिकाई जाए, काम धंधा करे लगे घर का। एकरे जाती हम अपने माई के रोज चार गारी सुनी था। चिंता मत करो बच्चा, अभी सब सही हो जाएगा। क्लीम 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 चामुंडाय नमः स्वाहा। ओम क्लीम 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 चामुंडाय नमः स्वाहा। बच्चा, तनका अपने मेहरारू छोड़ के हमरे यही लगाओ तो। देखो बच्चा, तोहरे मेहरारू के ना कोनो बीमारी है, ना कोनो भूत ऊत पकड़े है। ये खाली नाटक करत ही काम के मारा बस, और कुछ इन्हें नाहीं भय है। देखे का उपाय होई माता जी? कुछ दिमाग लगाओ माता जी, कि एकर दिमागवा सही होई जाए। दान दक्षिणा दियो बच्चा, हाँ, एकर बीमारी भाग जाए। ए माता जी, हम जवन कहबो तवन दियबै। बीमारी से महिया हम एकरे तबाह हुअन जाइत दवाई करावत करावत। अरे नाहीं बच्चा, खाली 6000 दे दियो, बस तोहार काम होइ जाए। ठीक है माता जी, तू अपन काम करो और तुहें अब्बे हम पैसा दे देब नगद। बच्चा, तू जाओ अपने मेहरारू के लगे। माता जी, कुछ पता चला? हाँ, हाँ बच्चा, पता चल गवा। हमें लगे जितना भूत, बैताल, देवता, पितर सब है, सब तोहरे मेहरारू के ऊपर छोड़े दीत है। आज से यही सब है तोहरे मेहरारू से काम कर रही हैं। हाँ बच्चा, कान खोल के सुनो, आज आधी रात में अपने मेहरारू कहिया मुर्दा घाटी पहिया लई जायो, एक ठो अगरबत्ती लई लिहो, धूप लई लिहो, कपूर लई लिहो, फूल लई लिहो, ताजा ताजा माला लई लिहो और लई जायो अपने मेहरारू कहिया जो ताजा ताजा मुर्दा हुए वही के लगे बैठाए दिहो। हम ना जावे शमशान में, ये सुनो जी, हमें भूत ऊत नाहीं पकड़े है। हाँ, नाहीं पकड़े है भूत मलकिन? पकड़े तो है है, तब तो तू कुछ काम वाम नाहीं कर पावती हो। चुपाई मार के जौन माता जी इलाज करथिन ओका करवा लियो। से ठिका जाओ मलकिन और घर का काम धंधा करो, भौजी अकेले करथिन। कुछ ना भय मालिक, ना हमें बीमारिया पकड़े है, ना भूतवा पकड़े है। अब का भय है मलकिन? अरे मालिक, हम टहलिया करे मारा झूठा बीमारी का नाटक करत रहन। देखियो, हम अपने नाटकबाज पतोहिया के नौटंकी। तू बहुत नौटंकी का भयो हरामजादा। हाँ, अब तहार नौटंकी कुल खतम। आज के बाद घर ही नाहीं, बहरहू का तूसे कुल टहल करवाइब। करबे कि ना करबे बोल? अगर ना करबे तो 12 बजे रात में शमशान घाट में तुहे लइके चलब हम। मालिक, हम ना जाब मुर्दा घाटे। हाँ, मुर्दा लगे ना बैठबै। हम रोज कुल काम कर डरबै, लेकिन हम मुर्दा घाटे ना जाबै। हाँ? हमारे प्यारे दर्शक भैया बहन लोग, आप सबका ये वीडियो कैसा लगा कमेंट में यहाँ जरूर बताओ और हमारे ये वीडियो को देखने के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। शिवा कुमार भैया हार्ट वाला इमोजी भेजे है, तो शिवा कुमार भैया आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो को देखे के लिए और हमरे वीडियो पर यहाँ कमेंट करे के लिए। अनीता सिंह बहनी कमेंट किया है, तो अनीता सिंह बहनी आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे ये वीडियो को देखे के लिए और हमरे वीडियो पर कमेंट करे के लिए।